नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है आलू के बहुत ज़्यादा स्वादिष्ट पूड़ी, जौन कि एकदम बढ़िया फूली फूली और बहुत ज़्यादा अच्छी बनत ही। एका आप अपने पसंद के सब्जी के साथे खाओ, ई बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत ही। तो अगर आपका वीडियो पसंद आई तो प्लीज़ वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। एका बनावे खातिर हम एक कटोरी गेहूं के आटा एक बड़े बर्तन में ले लिहन है। ओकरे बाद में एमहन हम तीन से चार आलू का उबाल के, छील के और कद्दूकस के ले लिहन है, ओका डाल दिहन है। थोड़े के हरी धनिया डाल दिहन है, हल्दी के पाउडर आधा छोटा चम्मच, धनिया पाउडर 1 छोटा चम्मच, चाट मसाला तो आधा छोटा चम्मच हम चाट मसाला डाल दिहन है, ताकि एकदम बढ़िया चटपटी पूड़ी बने। और ई कुटी लाल मिर्च हुए, आप चाहो तो लाल मिर्च के पाउडर भी डाल सकत हो। नमक स्वाद के अनुसार हम 1 छोटा चम्मच नमक डालेन है, आधा छोटा चम्मच अजवाइन। तो ओका हाथे में ऐसे मसल के डालो तो बहुत अच्छा स्वाद आवत है। ओकरे बाद में ई सबका एकदम अच्छे से मिलाए लिए का है। तो पहले सबका अच्छे से मिलाए लियो, ओकरे बाद में एकदम जरा जरा सा पानी डाल के और टाइट आटा यानी कि सख्त आटा लगाए के तैयार करे का है। तो आप ध्यान रखियो, पहले आलू का अच्छे से मिलाए लियो, ओकरे बाद में पानी डालो ताकि आटा टाइट रहे, गीला ना हो पावे। तो आप यहाँ देख सकत हो, आटा एकदम बढ़िया से गूँथ के तैयार हो चुका है। तो हम एका ढक के 10 मिनट खातिर रख देबे। और 10 मिनट बाद आटा का एक बाजी फिर से गूँथ लियो। तो आप देख सकत हो, आटा हल्का सा मुलायम भवा है, ज़्यादा मुलायम नाई भवा है। तो एमहन हम लगाए देबे 1 चम्मच तेल। तेल लगावे के बाद में एका 1 मिनट खातिर अच्छे से गूँथ लियो। ओकरे बाद में यहसे लोई बनाए लिया जाई। तो जस भी आपका पूड़ी बनावे के हो, छोट या बड़ी, वे हिसाब से लोई बनाए लियो। ओकरे बाद में एक लोई का लियो और सबसे पहले चकला बेलना मइहन हल्का हल्का तेल लगाए दियो। ओकरे बाद में ऐसे पूड़ी बेला जाई। तो पूड़ी का पतली पतला, जैसे नॉर्मल पूड़ी बेला जात है, वही मेर के पतला पतला के बेल के तैयार कर लिया जाई। आप देख सकत हो, बड़ी आसानी से बेल जात है। तो आप तीन चार पूड़ी बेल लियो, ओकरे बाद में एका तले शुरू करो। जब आप बेले लागो, तब कढ़ाई पर मइहन तेल डाल के चढ़ाए दो गैस पर, ताकि तेल अच्छे से गरम हो जाए। तो हियाँ तेल एकदम अच्छे से गरम हो चुका है। तो अब हम एमहन एक टुकड़ा डालें, तो आप देखो एकदम अच्छे से गरम है। तो बस अब एमहन हम पूड़ी डाल के और तल लेबे। तो जब आप पूड़ी डालो तो गैस तेज रखो, खूब अच्छा गरम तेल हुए और फटाफट से सेक लो, तो किनारा का हल्का हल्का सा यही मेर दबाए ले, जब पूड़ी ऊपर आ जाए तब हल्का हल्का सा दबइहो, एकदम बढ़िया पूड़ी तल के तैयार हो चुकी है। तो हम यही मेर के सभी पूड़ी बनाए के तैयार कर लेबे। तो आपो ई पूड़ी अपने घर में बनायो, खायो। अगर आपका ई वीडियो अच्छा लगा है तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।